अरे यार, बोल मत, बोल मत। बौखला गया है। बहुत मुश्किल है। अरे माई, अरे माई। का हो, कहाँ बाटू? हाँ, सुनत ना आइब का? का हो? हैप्पी न्यू ईयर राजा। Happy new year. बैठे, गोड़ धरते ना हो, हैप्पी न्यू ईयर बोलत हो। अरे बता, सुबेरे सुबेरे कहाँ गायब हो जाते हैं? नया साल हमार छोड़ा। तोहर छोड़ा के, के पकड़ी? हाँ, तो हम का कहते, ओका सुनाए। का? हम ही कहते, नया साल आज बीते वाला बा, हाँ। कल लगई वाला बा। तब? और मतलब ई बा कि हम तो घरे रहब न, काम धाम करे चला जाइत है। ई मूड मत खराब करा, नया साल के दिन आज तू छुट्टी ला तो हमरे संगे रहेगा, पूरा दिन रहेगा, हम कुछ ना जानी। हाँ। नहीं, नहीं, रोजी रोटी तलाश बाटे, अगर केहू घरे दुआरे मेहरारू आई जाए, खूब बकायदे मिल लिहू उनसे। अगर मनसेधू को आवे तो अपन घरे में चली जाओ, उनसे हैप्पी न्यू ईयर ना बोले के कहे के बाटे। का मनसेधू आई मैं पटाई ले का कि हमरे घर में ले चला जाए? ते हमार सुनबे कि ना सुनबे तई? हाँ, सुनत है, हमेशा शक चापे रहत है तोहरे। आज नया साल है तो हम ना मिल सकित का केहू से? ना, तो जितना हम कहते उतना के सुनो। चला ठीक है, ओना तोहरे सुनत है, हम पहले एक में दे दे। हाँ, पगले के दिखावा शुरू कर दो। राय क्या? हाँ, अच्छा हम जात है। हाँ। जा। कुछ बने ओने कि नहीं, नया साल है? हाँ, जवन बने तो बनबे करे, लेकिन तू कायदे से रहो घरे। ठीक बा, जा। हुड़दंगई मत किहो। इनका ना बताइब हम, अब सुबेरे से पता न कहाँ रोज गायब हो जाते हैं। और आज नया साल है, नया साल दिन देश छुट्टी मारत है, घरे रहत है परिवार में, और ये अपने ड्यूटी जात हैं। जा ड्यूटी तो आज संजय खबर लेब आया, अगर संजय हमरे संगे बोला ना तब तोहे बताई थे, ना तोहे नेबो चटाई थे आज कहे का। तो इनका आदत खराब हो जाती है। केहू देखात नाय बाटे। ऐसे पगले पगले निकल लेई हम। चला, इतना कुछ सामान लेहे, कोई देखत नाय बाटे। धीरे धीरे गली से निकल लेई आगे। बताओ, पहले हम जाते ड्यूटी, हम कहाँ कितना परेशान है जमाना है। जल्दी जल्दी निकली हम, नहीं तो देख लेब। हाँ। चला, कोई देखत नाय बाटे। अरे, काऊ जेबवा में घनाता है। हाँ, हेलो। वही जवन, हाँ, ऐसे करा ना, हम तो निकल चुका ही, वही बड़की गजहरी जवन ना बाटे, वही बड़की गजहरी के नीचे बगले वही आवा, वही मिले। हाँ, और जल्दी आवा, नहीं तो देखे ना, बड़ी बेइज्जती होए। हाँ, ठीक बा, फोन रखा और जल्दी जल्दी आवा। और तुहें बिना के दो ठो गिफ्ट लेके आए है। हाँ, जल्दी जल्दी आवा। हाँ, निकल आवा जल्दी, हम चलते, जल्दी जल्दी आओ। हाँ, ठीक बा। पता ना नया साल में का का करे के पड़त है। हाँ, हेलो। हाँ, हम तो जहाँ कहे रहे, हम तो वहीं पहुँच गए हैं। अब हमें ई समझ ना आवत है कि हम मेहरारू बचत बचत कैसे दो दो गिफ्ट लेके ला है तोहार जवन है। अब तू वहीं जवन है मेलहबत हऊ, देर करत हऊ, तो हम पिटाई जब वहाँ, तो वहीं पकड़ा जाबो, समझो। मेहरारू के साड़ी उठावे के चक्कर में हम दो पेटीकोटवा उठा लिया है। जल्दी करा, जल्दी आवा। हाँ, चला, हम अपन जौन है अब दोनों गिफ्ट निकाल के बाहर धइ देत है। अब कुछ देर इनके इंतजार कइ लेत है, देखें आवत ही ना आवत ही। कुछ टाइम और इंतजार कइ लेत है, आ यहीं से ठीक बा, नहीं तो फिर थोड़ थोड़ पहले पूरवा आड़ कइ लेई, पूरा आड़ कइ लेई, नहीं तो जौन है आई ही दिक्कत होई। इहे बड़की गजहर के धोले रहन हमई, और कहूँ गजहर ही नहीं देखात हुए। आए, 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 जल्दी इधर आओ, इधर आओ। अरे यार, बोल मत, बोल मत। बौखला गया है यार। अच्छा, डेराई गए हम, कहीं मरकावा साँड़ त ना आई गए। अब भाई, हमरे चिल्लाने से, अरे मेरी माई रे। यार, बतावा, हमें बात एक। बोला मत ज्यादा। का ना ज्यादा बोली? वहाँ सब सुन रहे हैं यहीं। सुन ले, सुन ले। प्यार करी तो कोनो चोरी थोड़ी है, हराम करे, चल, समझे तो। हाँ, अच्छा, हाँ। सुनो पहले, मुँह ढाके रहन के देख ले, बवाल हो जाए। अब और सुना पहले, खाली गिफ्ट से काम चले का? और का लेवइया हउ? और का लेवइया? देखा, सबका गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जौन है, दूरे दूरे घुमावे लिया के जात हन, त कहाँ कहाँ होटल वोटल लिया के जात हन, खाना पीना खियावे, और तू खाली हमें पुअरा में बुलाए रही मिले बिना। इतना ही ना, हाँ। हम तो मेहरारू चोरी के निकला है जैसे ड्यूटी, अब ये बड़की ड्यूटी करे आई, जन देखते ही हो। ई चाबी के थक देता है? लाई ले, तुहूँ घूमे को घूम लेहू। तो हम मेहरारू देखे ना तो करेजवा में घुस के कैसे निकाल ले हमार। कुछ ना होए, देखबे न करी हमार मेहरारू। खाली प्यार झलकत है, अच्छा, तो खूब बहकाओ। अरे ओलरे, ओलरे प्यार हो, बैठ जा रचिया। बैठ का जाई, पहले एक हमार शायरी सुन ले। का? सुनावा। तुम देखने में कितनी खूबसूरत, कितनी बड़ी हसीना हो। ओहो हो, क्या बात है। कितना जालिम हूँ कि एक के रहते मैं तुमसे प्यार करता हूँ, कितना बड़ा कमीना हूँ। पागल वागल है का? हम तोरे सामने बैठे तब मेहरारू के गुण गावत है, तब जा मेहरारू से हैप्पी न्यू ईयर मनाओ के तभी नामे बुलाई ली है। अरे तुम्हार जलवा में थोड़ी बोलत है ये का हम। ये तो यहाँ ते बोल दिया, यह सही है, लेकिन गलती हम करते हैं, लेकिन कबो भेद ना खुले, कुल ठीक बा। तोहार शायरी सुन के हमरे खांसी आवे लगा। चला, अब अइसन खतरनाक शायरी तोहरे सामने ना बोलब। हाँ। कोनो अच्छा सा ऐसा सुनावा ताकि हम तोसे इम्प्रेस हो जाई। अच्छा ठीक है, सुनावत है। खेला जल्दी। चिभिया मराऊ। चला अच्छा, हम सब पुअरा में खेला जाए। हाँ, चला। चला जल्दी से। अरे चश्मवा ऊपरा का लगाए हऊ? तब कहाँ लगाई? अरे अखिया में लगावा, जहाँ से हम देखाई तोहई। चश्मा देख ले ना, धुंध धुंध देखाई लगबा यार। अच्छा का अब है कि देखा, अब कितना बढ़िया लगत देखा। तू तो रच रच बातें भी यार एकदम रोमांटिक में आ जाता, हद है। आए एकरे पहले जब वीडियो कॉलिंग बतियात रहू, एकदम परेशान कर दे रहू, और आज सामने मिला हो तो नौटंकी बात करत हो। हाँ, नौटंकी बात करता ही, अब तो गप्पा से पकड़ लिया, भाई नौटंकी करता ही। तो का करे चाहे बतावा हमें? हाँ, का करे चाहे? ए, सब आज न्यू ईयर है ना, सबका गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कहाँ कहाँ लेके गए घूमे बिना, और हमें हमार नसीब वही पुअरा में, कहूँ ऊखी में, कहूँ रहरी में। तो तू कहाँ चलबू? कहाँ चलबू? जल्दी जल्दी आओ, जल्दी जल्दी। हाँ, बहुत मिस करी थे। अरे, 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 अरे। बानर! अरे बानर! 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 हटा यार, एक तो तू ना 4 घंटा ही बात करत रहा, हमार मूड खराब करत है। कनी कहाँ को लड़के बद बद गिरत, पेड़वा मस्त ना गिरे न है। अरे उन्हन देखे ना आए हैं, उन्हन कुल भाग गन डर में तो खुद ही। अरे डर के नाते भागे ना। हमारे गाँव में हल्ला गई। अरे तोरे का होई गई, का होई गई तू? अरे माई, हमरे हार्ट अटैक ना आ जाए। जब एक लड़का देख तू इतना डेरात हऊ, अब बड़वार की वजह तो ही भागी न पाऊ यहीं से। बड़वार के छोड़े, तोहर मेहर आए ना, हे जो बरवा पे चढ़ ले है ना, ऊपर टकली कह दी हमें। कुछ ना होए, कुछ ना होए। कुछ ना होए। तू ना समझता ना, खाली होके केवरज के भरने से कह गई ना, ऐसन डंक मारे कि पूछा जिन। अच्छा, केहू देखत ओखत बा ना, चला जौन जौन कुछ कर कही हमें। चल मम्मी बतावा जाए बानर आई बा। हाँ चल, चल मम्मी खुश हो जाए। रोज के रोज ठंडी बढ़ी जात है, ये कहीं जाई था ड्यूटी। बानर, बानर, मम्मी, मम्मी। का हो बिट्टी? पुअरा में बानर आई बा, बानर। पर पुआ बानर आवत उनके यहाँ बड़की माई पक्का बैठा था, पुआ में बानर आई। हमने खेलत रहे, बानर के ऊपर गिरे, भागे हमने। तुम्हें काटे सोटे से नहीं? नहीं। अच्छा, चल, बड़ा कौने बानर, कौने पुअरवा में? ए, गजर के जहाँ लगा बा। चल, हम देखा बिटिया। कहाँ बानर बा बिट्टी? हमरे बहुत डर लागल भाई, लड़के जहन कहूँ बताए नहीं देके। कुछ ना होए। कुछ ना होए, तू बड़े दिलासा देत है। बिहान कोनो बात आए ना, पट्टा तू हाथ उठाए देबा और हम ही गलत ठहराबे। ई का होत है? का है? ई बतावत जा तू सबे। नहीं, रुको पहले तू, जल्दी जाओ ड्यूटी गया है तू। भागी, पहले भागी हम। पहले तू सुना। कपड़ा उतार लेता हूँ यार। तू हाउ के पहले इधर मार कर। अबे तोरे मुँह करिखा लग जा। ए बहनी, तू कहाँ खाऊ? तोहर घर कहाँ है? हाँ? हम बहुत दूर से आवत है भौजी, दीदी। पुअरवा में का करत रहो हमरे मनसेधुओ के संग? तोहार मनसेधुओ के संगे हम का करब? कोपचा में लाई कोलियान हो, तोहे ना पता तू का करे हमरे मनसेधु के यहीं बोलाए रहो। तू हमार घर बिगाड़त हो, हमरे परिवार में फोन करावत हो। हमें का पता तोहार मनसेधु है नु। छोड़ा दीदी। तू केहू घर बर्बाद कर, हमार मनसेधु ना बताए रहे हैं। हमें का पता कि तोहार मनसेधु है न। तोसे हाथ जोड़त ही बहिनी, हमार मनसेधु हन, काहे तू हमरे मनसेधु पीछे पड़ी हो? हाँ? करे हमार हैप्पी न्यू ईयर नास। हाँ, हमें नाहीं पता रहा कि तोहार मनसेधु हन। तबे हमसे कहीं जात ही हम ड्यूटी, अब यहाँ आए तो ले कोपचा बोलियान हन। हे दीदी, भौजी जे भी हुआ, अपने मनसेधु तू देखा, हम ना जानते तो हम मनसेधु ना तो बीच में उबे नहीं करे, कान पकड़त हई भैया। सुनो पहले। का? तू चाहे जहाँ को बहिनी, तोसे हाथ जोड़त हई, माफी मांगत हई, हमरे मनसेधु माफ कर, हमरे मनसेधु के आगे पीछे मत मडरावा कर। उ नदिया गड़ा एक नाई, पाँच पाँच छह छह पटाए बाटे। मतलब हमरे पीछे भी 50 ठे लड़की? कसम से विश्वास करना, पूरा गांव भर कहत हन कि तोहार मनसेधु ऐसे वैसे। बताओ, हम मेहरारू होई के अगर तू सब हमार दुख न समझबू, एक लड़की होई के तो हमार के समझे, बतावा? हमरे मनसेधु छोड़ दे, हमरे चार ठे लड़कियां ना। हाथ जिन जोड़ा दीदी, हम मानते हैं, हाथ जिन जोड़ा दीदी, भाभी चाहे जे भी हो। हमें बहुत तकलीफ मा मनसे, बतावा, नया साल है, हमें बिन 1 रुपया के ना, हमरे लड़कियन के खाए पिए बिन घरे में कुछ भी ना लेके आन के हम बने खियाए देई। और देखत है या दू दू ठे गिफ्ट फेंका भी फेंका, बताओ, ये हमार सायवा उठाए लेके चला आई हैं। साया? हाँ, हम दू ठे नया साया धरे बहिनी बेडे पे अपने निकाल धरे के आज ये नया साल ही पहिनब। दोनों सायवा हे रखा है या। देखत हो, दोनों सायवा भर के लेके आन, करिया ललका दोनों। दोनों साया हमार उठाए लियान बहिनी, हमार दुख समझत जा। तू सब एक मेहरारू, एक लड़की हो, एक मेहरारू दर्द समझ सके तू। अच्छा दीदी, हमसे ना बहुत बड़ी गलती होई गई, हमें ना पता रहा, पर का बताई, पता रहा, अब का कहबे करी इनके आगे कि हाँ, इनकर मेहरारू। तो अब हमरे मनसेधु साथ छोड़ दू। हम छोड़ देबे साथ। पक्का कहा तू ना, हमार कसम खा छोड़ देबे। हाँ दीदी, तोहार कसम खा के कहत है, तोरे मनसेधु के पीछे हम कबहू नहीं आउब। एक बात बतावा, हाँ? अब ये कसम खा के बताऊ हमें कि कहूँ और उनकर चक्कर चलता का चार पाँच जने से? देखा कि अपने मनसेधु झूठ पूरा अपने मनसेधु की बुराई करत है। सब अपने मनसेधु की इज्जत से रखे चाहता। हमार मनसेधु इतना नीच, इतना कमीना बा, गाँव भरे के एको लड़की छुट्टी ना हुई ओकरे। ले रे, मजा मार के ले जा, फेंक दे, तू जा अपन मरा। धोखा दे दे वो तो हूँ के एक दिन। अच्छा बस सही टाइम पर आई गयो, नहीं पता न का का होई गयो होते। सुना पहले। हमरे विरोध आवत, अपने आप पे शर्मिंदा में आ होती है कि नदी के आड़ू झूठे ये मेहरारू हो गए, कुछ जती हो के। अब तो सुनो रोवा जिन, हे आपन सायवा उठावा लेके चला। हमार भविष्य खराब हो जाए, हमरे लड़कन के भविष्य खराब हो जाए। अबे गाँव में रहन, गाँव में रहन, बाहरे बाहरे कौन से के लिए बतावा, ये मिलत हन पुअरा मुँह के शर्म नहीं आवत या। अबे बतावा, लड़कन हमार देख, लड़कन खटाई दे। अब हमार लड़कन ये कहते ना, मम्मी पापा के लेके बैठा रहे हैं। लड़कन के ऊपर कितना बुरा असर पड़ता है। हाँ, सही बात है, चला। हाँ भाई, गिफ्ट पीछे बा। निबहरू के यार, बस ये साये रहा मिले। चला ना दीदी। लड़कन आए गए। चला, वैसे चली जाऊ, छोड़ दी तो है। ना है, तू राह छोड़े, तू जा। ठीक बा, चली जाऊ बहिनी, हमरे मनसेधु के पीछे अब जिन आऊ। जा, जाओ, कल को पीछे हम नहीं आऊब। हे भगवान। ये बताओ, नतिगाड़ू हमें खाली बोलेन है कि हमरे मेहरारू के बात जान तो हई हऊ, निबहरू के पता न कठे जान जनेरा टहरत है। आवे, अब इनका ना हम मुँह से ना इनका मुँह कूट दे, तो हमार नाम बदल देंगी। गजब पकड़ पकड़ कगरियावत रहन है। राम राम, तौबा तौबा, सही टाइम पे आइ गयन, नहीं तो कजनी का होई होतइ। सही में, अबे तो भगा न, अबे तो इही ने घरे। शाम के टाइम जाबे इनके मेहरारू लगे, ताकि ये घरे मिले, तब इनके सामने सामने बैठ के बतियाउब ना। सही बात, कोनो लड़की ऐसे रोवत नहीं यार, अच्छा नहीं लागत, घर परिवार उजड़ जाए, का मतलब हमरे चलते। शाम के मिले इनसे।